और दीदी ठीक हो? ठीक है? ठीक का होई, जब चली ना पाई तन तो का ठीक है? तब बड़ा भाई ठिकान ना। ये तो बिराट है। 4-5 रोज दवाई ना रही, ठीक ना भा, जान लिया। आए तोहरे लगे चलबू मेला देखा। अन्न पानी सब छुड़ी जात है। पिरा लागत है, ई सूजी आवत है। जौन दवाइया करावत हो, आराम ना की। दवाइया चुके बाय भौजी। हाँ। जब तकतिया रहे तब चल पाओ। नहीं, सही बात। तकतिया दे दइया कांपत है, कहाँ चल पाओ? नहीं, नहीं, सही बात। आए ना, वैसे देखा, हम कल भी जाए, हम कल जाए, देखी दीदी ठीक है कि ना ठीक है। चलबू मेला देखा? मेला देखा चलबू? हाँ, ये तो वहाँ मनी पर्वत पर। हाँ, हम जब तो मेलवन लगी। अरे, जाबू तो तुहे जान लिया कि हाँ। हम कल जाई दीदी से पूछे आई दीदी कि चली है तू नहीं सबके साथे, हमारा सब चला, चला। नहीं जाओ, वहाँ ऊपर मनी पर्वत मेला देखते। तो का हो, हम सवारी से नहीं चलब। यही बुला लिया टेम्पू। आपको पर चल पाए थे, तनी हगनी ऊंचे पहाड़ बा। अरे चलते तो तोरे वाले हमारा सब चला चली। तो हम कल जाई देखी दीदी, तब ठिकान ना आए दीदी बड़ा। गोड़वा ठिकान ना। कहाँ ठिकान हो? यदि ना पाई इतना तेरी तो जा का पाता है, कुर्सिया थाम ना पाए। हाँ, हाँ। तो दिक्कत ही बा। दवाई आराम ना की तो नहीं। बहुत कम आया। लेकिन का करी, हमार जिभिया देखो तो है दांत खाई जाती, ना हो पाई, लील ना पाई। एक तो हमारी भूख है। सही बात ना खा। 4 रोज ना खा, पूछा। तनी रोटी से मुँह मत के, तनी रोटी से लेके पानी पी। और राखनी आवे लगा, फिर कब दूध वूध कह दिया बता दे, दूध वूध खा करा। देखो, तो दहिया, वहाँ, वहाँ पर। हाँ। तो बात एक बड़ पता ना, ना वो दवाई खा, ना जाए थे माँ। खटिया खा। मम्मी, हम। वो हम कल जाई देखी दीदी के सही के सुना। जा भैया, तू ना, तू ना।